यतना बड़ा पेड़ मरचा के, जैसे अंगूर लखरान बा ललका मिर्चवा। कब से हमार मना करत रहा कि भरा मिर्चा भरे ढारी हम। अबहिन कउनो भरा मिर्चा लउतो नाहिन बेचे के, और जउन बा अगर बेचहू अइहैं त कम से कम 200 रुपया किलो त बेचबे करिहैं। अब बताओ बाबू बहिनी, जब फ्री में मिलत बा त हम काहे खरीद के और मरचा भरिया तूर ना ली? का कहते भैया बाबू, तूर ली? लेकिन एक ठो बात सोचत हई, हम तो झोरवा लइबे नाहीं किहन। अब तो हम करी का, केका बोलाई, केसे कही? अगर हम दखिनैया बोलावत ही, तो उ तो भकबेलरी जतना तुरवाई नाहीं, वतना चिल्लाई, गुहार मचाई, पकड़वाई दी हम्मन के, तुरही ना मिली। तो का करी? लागत बा कि ललकी के बोलाई ली। हाँ, मना तो इहे कहत बा, ललकी के बोलाई ली। ठीक बा, ला फोन कइके देखी कहाँ या ललकी, वही बोलाई लेत ही और हमहू दोनों मिले तूर लिया। झोरवा लाए होती त ललकिया जरूरत नाहीं पड़त, हम अकेले कुल मिर्चवा तूर के लई जाती। हाँ, मुझसे मुझसे भर लियाती, अपनो खाती, अगलियो बगलियो वाले के दे दियाती। हाँ, और हमारे मेहमान अउती, वनहू खियाउती, थोड़ा बहिन बिटिया किहाँ भेजती, यतना कुल मिर्चा खराब है। अब तो जौने गाड़ी में पड़े ही, फोनवा लगाए के बोलाही के पड़े। ला फोनवा लगाई तो ललकी देखी कहाँ बाय, काव करत बाय, जल्दी से ओका बोलाई ले आई जाए, तुरवाई लिए। तनका दुई मनई रही तो औरो बात रही, हम तूरब और ऊ रखाई, हम जल्दी जल्दी तूर तूर मुच्चा मुच भर लिया। और ऊ देखा करी, और कहूँ हम अकेले तूड़ेन, और केहू आई गे भैया पकड़ाएन तब का होई? जल्दी करी, ला फोनवा लगाई। हेलो ललकी, हाँ कहाँ बाटे? जल्दी आओ तो, धनीराम का बगीचवा बा ना, वहीं आओ। अरे हाँ हमारे जीजी, तू धनीराम के बगीचवा में का करे गए हो? अरे वो अत्ता तो मनबढ़ आदमी बा, तू जनितिउ नाई, बड़ा बदमाश बाय। वहाँ का करे गए हो जीजी? अरे जौन कहत ही वतना सुनो, ज्यादा डरवा रुआ ना हमें, समझियो? दुइ ठो झोरा लइके आयो, तारहू अच्छा हो जाई और हमरहू अच्छा हो जाई, जानियो? अपने दोनों जने के भले के बारे में हम सोचत ही। जल्दी से झोरवा लइके आओ, कुछ गड़बड़ नाई बा यहाँ। अरे नाई जीजी, तब की तो दखिनैया खेतवा में लइ गए रही, देखे रही हो, झोटवा उखाड़ लिए रही तार दखिनैया। नाई बाऊ, हम नाई आइब। अरे जाओ तोहरे डरपोकनी मेहरारू के, कुछ नाई होई, यहाँ केउ बाय नाई, आओ जल्दी से। अरे बहुत ज्यादा ना यहाँ एक ठो चीज बा, आओ उहे तूरे खंती बोलाए ने, आओ चल मुच्चे मुच्चे झोरवा में भर ले, कोई तूर के लेके जाए कोई, जल्दी आओ। अच्छा जीजी, कौनो डर तो नाई बा ना, हाँ? अगर कुछ होई भैया, हम तोहरे ही नाम लगाइब। अब इतना बोलत हो तो हम आवत ही। हाँ ठीक बा, दुई झोरा ना, ठीक बा, लेके आवत ही हम। हाँ, लेकिन शोर ना मचाए, गौवा वालन के जनावत ना आई जाई, और दखिनैया तो बिल्कुल ना बताई, नाई तो उ तो दादा इतना हल्ला मचाए दी कि जेका नाई तेहू के जनाई दी और पकड़ाई जाई हमरे लोग। जल्दी से आओ, चुप्पे चाप आयु। अरे बाऊ, कहाँ रहि गए ललकी? इतना देर होइ गया है नहीं, जल्दी से आवत तुरती और जाती घर पे। बड़ा डर लागत बा हमरे, केहू आए ना जाए। जीजी, जीजी हो, कहाँ बाटी हो? आइ गएन हम, देखात नाई है यो कहूँ। अरे हम यही जंगलिया के अंदरवा ही, आओ जल्दी, निहुरे निहुरे आइ जाए यहाँ। अरे हे जीजी, ई का हो? अतना कुल्ले मरचा, ई कब फर गए हो? हमरे लोग नाई देख पाइन जीजी। अच्छा, तो तू ये मिर्चवे तूड़े खातिर बोलाई हुए। अरे जीजी, तोहरे आँख से कुछ बचे नाई पाई ई गौवा में। हाँ जीजी। या भकबेलरो तू, यतना चिल्लात बाटियो, तुम्हें डर नाई बा? हाँ? कौनो आई तो सुन ली कि नाई? तारा हले हले नाई बोल पावत हियो, अतना तेज तेज चिल्लात हियो, हाँ? कब जनतियो नाई का, अपने लोग हरदम कुछ ना कुछ चोराई के लई जाते हैं। अब इतना कुल्ले मिर्चा फरा बा, हाँ? 200-300 रुपया किलो मिर्चा मिली, मने नाई भर पाए और आए नाई बेचे, और इतना कुल्ले जब फ्री में मिलत बा, त हम ही नाते तहूँ बोला लियन, तहूँ तूर ले, हमहूँ तूर ली, चले भरवाई लिया के होई घरे। अरे हाँ जीजी, चलो चलो, तू तूरो तूरो और हम इधरिया उधरिया देखत ही, केउ आवे ना, आई तो ना हम तुम्हें गुहार मचाई दिया और तू जान जायो कि केउ आवत बा, त ना तूरियो, हट जायो। अरे हिया भतार काटो तू, जौने डर के नाते हम दखिनहिया के नाई बोलाएन, तुहें बोलाएन, त तू और बोलत हियो कि हम देखत ही और केहू आई तो गोहार मचाई। अरे गोहार मचइबे, पकड़इबे का हम्मे? त मरइयो खियाई देबे दादा, तोका तो बोलइही नाई लायक रहा। एसे अच्छा तो दखिनहिए बा। अब का बताई हम, तोका आवाज करे कहे ना कि अगर केहू आई तो सन्ने मन्ने कौनो जानवर के आवाज में बोले, जैसे भाऊ भाऊ, त हम जान जाए केहू आए। ठीक बा, चिल्लाए ना, जा वहीं गलिया, वहरिया दिया झुंगलिया के आड़ो बाहरमासिया, केहू आई तो बताई दिया, मैं इशारा करे भाऊ भाऊ बोले त हम जान जाए केहू आवत बा। अरे हाँ जीजी, गलती होइ गया हमसे, हमार कहे मतलब उहे रहा कि मने कौनो इशारा दिया, लेकिन अच्छा बा बताई दियो, समझ गए, जात ही जल्दी से, तू तूरो तूरो जल्दी से। आओ, अरे भैया, ये लाओ, ये झप्पा झप्पा फरा बा, यही शुरुआत करी तूड़े का। हप, हप, हप। इतना कुल्ले तूर लिए ना, अब लाओ बटोरी, आ धरी अच्छा से यहाँ से निकली। हप, हप, हप। भाव, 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 भाव। अरे बापाई, लागत बा कौनो आइ गए। लड़की भाव भाव कहत आए। अरे भैया, ये कुल कहाँ छुपाई, कहाँ भागी हम, कहाँ लुकाई? अरे भैया, क्या आइ गए? अरे जीजी, डराओ नहीं, लड़की आइ गए कान कहाँ सूंघत सूंघत, लड़की हुए। हाँ, या भगवान, या भतार काटो तू, तुहाँ हम कहे रहन बाहरे वाले अइहाँ तो भाव भाव किहो, जब तू जानत रही दखिनैया हुए, काहे बता नहीं पावत रही दखिनैया आइ गए, हाँ? हमार परनवा तो मुँहा में आइ गए रहा, अब पर हमार हार्ट अटैक होत यहीं हम बेहोश होइ जाते, जानियो? अरे हे जीजी, तहरे सुख और दुख में हम तहार साथ दी। लौकी, कोहड़ा, करैला चोराए के हो त तू हम्मे लियाई जाओ। गन्ना, बैगन, ई कुल चोराए के हो त तू हम्मे लइके चलो, हम्मे बोलाओ। और जब तुहें मिर्चा मिला, महंग के चीज, जाओ के चीज, कहूँ जुजुबे फरत है, तब तू ललकी के खाली बोलाई ली हुए, हैं? हम यतनी बेकार है तोहरे लिए? हम्मे तू कुछ समझबे नहीं करतू जीजी, हम तो तुम्हें आपन समझत रहेन जीजी, और तू तो पराया निकली हमार जीजी। अरे नाही रे, ऐसन कोनो बात नाही बा जीजी। सोचिन कि हमरे दोनों जनी लेके चलब और तोरे घरा दई दिया। हाँ, खाली हमरे दोनों जनी अपने लिए ही नाही तूड़त रहे, तहूँ के जानत ही, तरहू लिए लेके आवत रहे। तू तो बोलियो ना ललका जीजी, तुम्हें हम देखेन पिछोड़वा से आवत रहियो। दुई बार आवाज दिए ना, "या ललकी जीजी, या ललकी जीजी," और तू कनवा में तेल डाल के चली आई हुए। हाँ, तू जानत रहियो कि हम देख नाई पाइब, लेकिन हम तुम्हें देख लिए ना। और तू जान के मुड़िया आई हुए ना कि तू दोनों जनी अकेले चोराए के लेके मिर्चवा चली जाओ, हम जान ना पाई। हाँ, अकेले भर के खाइयो लेती तोहरे लोग, बतइबो नहीं करती हम्मे। तोहरे लोग के मन में पाप ना होत ना, त हमहू बोलाए होत। अरे डर चले को नाई बा, तू कहाँ दखिनैया, और चल मिर्चा के बगीचा बा, फरा बा, लागत बा तू पकड़इबे हो, हमन के यहाँ झोटवा के तनी, इनके लोग हमार सखी से है अलग में। जान, हम्मे नाई बताई, अकेले अकेले बोले जनी चली आई, बड़ी बकवास करे वाली। यही नाते हम बोले रहे नी लड़की का कि दखिनैया देख ना पावे, ओका बतायो ना, लेकिन ना एकरे कौनो समझ नाई बा कहाँ से आए चाहे कहाँ आए। एका आगो से आए चाहे गलिया में से, त ई तोहरे पिछोरवा से चली गए। इहो भकभेल्लर बाय बुजरी। ते का बोले? हमन के मुंह में पाप बा? ई मने तीन टोकरी भरवाए है, एक ठो अपने लिए, आ एक ठो ई लड़की के लिए, एक ठो तोरे लिए दखिनैया। अब ते हमन के कहते, हमन के मन में पाप बा, चोर बा, बताओ तनी। ई में तू हमार सहेली हो तोहरे लोग, सबके लिए हम कुल करी, जाहो के चीज जुहाई के बोली चलो सखी सहेलर में एनहू बताई दी, एनहू लई लिया। फ्री में मिर्चा तूरत रहन तो कहन ये भरे ही तो करिए, तब एकरे समझ नाई बा। अब चुप्पे रहियो, एक लबज मुंह से निकले ना पावे। उठाओ टोकरी जल्दी जल्दी और यहाँ से निकलो, नहीं केहू आई जाई ना तो मंगिया के बरवा को बची नाई। बुजरो, आई हू लड़े तू, घरे चल के लड़ियो, उठाओ जल्दी जल्दी। अरे हाँ जीजी, गलती होइ गया, हमें माफ कर दियो। ठीक बा, हम जानत नाई रहन कि तू हमरे हुसंती लावत हियो। अच्छा चलो ठीक बा, जल्दी से उठवाई लिया थी, जल्दी जल्दी चलो घरे, हमहू बहुत डर लागत बा बापई, जल्दी उठाओ जीजी। चलो जीजी, सब जनी भर लिए टोकरिया, जल्दी से अब अपने अपने घरे चले क होई। और कल एका घामे झुरवाए के, झुरवा दे क होई, जब झुरवाए जाई, तब सब जनी मसाला भर के राई तेल में साज के रख दिए क होई। फरक इतना कुल्ले बाय मने 2 साल तक कम से कम चली, भरे के नाई पड़ी दोबारा मिर्चा। और दाल भात के साथे खाओ, चाहे रोटी के साथे खाओ, एकदम से भरा मिर्चा खाओ तो पेट भर जात है जीजी हमार। हाँ जीजी, चाहे भाजी मिले या ना मिले, दाल मिले या ना दाल मिले, मरचवे के सथवा दुई रोटी खाई।